ए अम्मा, एक ठो बात कही तोहसे? अरे कहो चटकिलिया, कौन बात यह है? का बात यह है रे बहिनी, बोल। हे अम्मा, जौन कहत रहे हमें दे के तय, अब दई डार अम्मा, नाहीं त मर मराई जाबे न त हम ना पउबे। अब बहुत वादा कइल है, अब दई दे अम्मा। हाँ रे बहिनी, हमहू इहे सोचत हई अपने जीते तोहे कुछ दई डारी, नाहीं त हम मर मराई जाबे त कुछु न पउबे। हाँ बहिनी, इहे हमहू सोचत बाटी। अच्छा तो रह जा बहिनी, हम जात ही घर से निकाल के लाई था, तोहे दई देई थी बहिनी, लेकिन एक बात जान लो, केहू से सास ना लिहो। हाँ, नाहीं त हम घरे में रहाई ना पाउब। हाँ, नाहीं त हमार पतोह है, हमें जिए न देइहैं, ठीक बा? अरे अम्मा, हम ही तोहरे बिटिया, कभो कौनो बात केहू से सुने कि हम केहू से कहे है तो बताए, हम केहू से ना सास लेब अम्मा, जा लाई दे। हाँ ठीक बा बहिनी, देखो फिर केहू आवे ना पावे, देखत रहो, जात ही लेके आई थी। हाँ। हाय रे मोरी मैया, इतनी चापटरी ननद होय, ये जब आवत तब बुढ़िया फुसलियावत है। अभी हमें बड़की जिज्जी से कहे के पड़े, बड़की जिज्जी से कहि देई, बड़की जिज्जी यह देखो, अब हमें बड़की जिज्जी से बतावे के पड़े, जात ही बताई था। हाँ, ई दोनों जनी पोल पट्टी बड़की जिज्जी खोलिहैं। आज बड़की जिज्जी इनका दोनों जनी बतइहैं। लेव हमार बच्चा, लेव, लेव बहिनी, सारा बेटवन के कमाई काट काट बचाए बचाए धरे रहे हैं। अब की सोनरू से तोहे खातिर हम तीन तल्ला झुमका बनवाए देहे ही, ले अब तू रखा एका। हाँ हमार बच्चा, एका लई जाओ, समझे से धई जाओ, केहू जनी से सास ना लिहो, नाहीं त हमरे घरे कतल होइ जाए बच्चा। एका बचाए के रख दे, केहू जाने ना पावे। हाँ बहिनी, जाने रहू, एको मिली से सास जिन लुहू। अरे हमार माई, तै हमें बहुत मोहात है, बहुत मोहात है। तै बता, हमरे बरे बनवाए के का धरे रहे है। अरे ई बहुत सुंदर बनवाए, बहुत नीक लागत बा माई झुमकिया। हम ना जानत रहे हमरे अम्मा कितना बढ़िया पसंद है। देखत हू बहिनी, देखत हू, आप लोग के सास ऐसे करत ही, सब बिटिया चुप्पे चुप्पे उठाई दई देत ही, देख लो। अरे का होत बा महतारी बिटिया में? अम्मा, काव करत यह दोनों जनी? अरे दादा, इन्हें ना आई गई। अरे ई मोटकी जान जाए ना, त हमका फिर एक लोटा पनियो न मिले, तो मारे हंगामा मचाई दे। अरे अम्मा, अब का होए, तो भौजी आई गई। अरे का होए अब, एका लुकवावो जल्दी से। अरे चटकीला बहिनी, का होत बा, का अम्मा से खुसुर फुसुर बतलात हू दादा? अरे बड़की जिज्जी, हे देखा चटकीला दीदी कितना बढ़िया झुमका लेहे यही। अरे हाँ हो, बड़ा सुंदर झुमका लेहे है। ई केकर झुमका होय चटकीला दीदी? अरे बड़की जिज्जी, तुहू पगलइयो हो। अम्मा तोहे कहे ना रही ही झुमकवा बनवाई दे के पारू, तुहे या बनवाई के लाए हैं। उहे चटकीला दीदी देखावत ही। रह जा बुढ़ंचा, तू जौन बहुत बनत हू, कुल बिटिया के उठा उठा देत हू। आज बड़की जिज्जी के देवाई थी और काल हमहू करकच करी थी ले बरे, तो कबे बताई थी बूढ़ा। हाँ, पहले बड़की जिज्जी पावे तब हमहू लेबे, तब इनसे झगड़ा करी थी हम, जौन बहुत बिटिया के उठा उठा देत ही। हाँ बूढ़ा, तोसे हम एक हाथ अगुवई रही था। अरे अम्मा, ई बिना बताए तू हमें खातिर झुमकिया लइका आऊ। अरे हमार अम्मा, कितनी नीक हमार अम्मा ही भाई। इतना तू हमें मोहात हू दादा, हमें पता ही ना रहा है। बहुत नीक करू अम्मा तू। और हमरे नैहरे बियाह है, बहुत अच्छे मौका पे तू झुमका हमका खरीद के धरे अहू। इहे झुमका हम पहिन के जाब अपने नैहरे। हे चटकीला बहिनी, देखा हमरे कानवा में पहिनाई के तनी नीक लागत है हमरे कि नाय? अरे अम्मा, ई तो मोटका भौजी मौका देख के चौका मार दिही। हाँ, आए हमें खातिर लग गई ये, अब का होई? अरे मोरे अम्मा, हमरे आगे ते थरिया हटाए उठा, अम्मा कुछ करतै। अरे दुलहिन, हे चटकिलिया देखावत रहे डिजाइनिया केस लागत बाटे, और तोहरे सब बरे लई ले का। और अबे लेहे ना यही, अबे केवल देखावे बरे लाई यही। अबे सोनार खिए का लइके जाए को बाटे। हम कहे पहले देखाई दे, अगर नीक लागे तो लई लेबे। अरे अम्मा, ई डिजाइनिया झुमकिया हमका बहुत पसंद बाटे, ना होए त ई झुमकिया हमें दिलवाई देओ, हमका बहुत अच्छा लागत बाटे। नहीं अम्मा, हमका पसंद बाटे, हमें इनके दई दे का। ई चटकिलिया गजब फंसाइस हमका, खुद तो फंसबे करिस, हमहू किहिन फंसाई दिहिस। अपने पतोहो से एक लोटा पानी न पाउब अगर हम एका दई देब तो। जाओ रे भगवान, ई तो गजब के ऊ लइके आया। अब तो देइन के पड़े दादा, नाई तो बवाल होई जाए हमरे घरे में। तो देइन के पड़े दादा, अब तो बहाना नाई मार पउबे। अरे दुलहिन, जब पसंद बाटे, लावा ये झुमकिया, तीनों जनी के एक्के डिजाइन बनवाए देबे, जहिया झगड़ा लड़ाई ना होए। लावा दे हमका। हाँ, ई ना रहा कि उन्हें दूसर डिजाइन दिही, हमें दूसर डिजाइन दिही, ना? ठीक ना बाटे, एक्के तरह सबका बनवाई देई। अरे अम्मा, अब हमका परसों जाए के बाटे, तनी जल्दी तू बनवाए के लाए ना पउबू, और इहे झुमकिया हमका दई दे, और बाकी इनका दोनों जनी के इहे डिजाइनिया बनवाई दे। और एक काम करो अम्मा, इही डिजाइनिया के फोटो खींच ले, फोटो। हे चटकीला बहिनी, इहे झुमकिया के फोटो खींच ले, और ई डिजाइनिया देखाए के दोनों जनी बनवा उठाए। और अम्मा, ई झुमकी वापस करे ना जाओ, इहे झुमकी हमका पसंद आइ गई बा, ई झुमकी हम लेब त लेब। और फोटो देखाए के सोनरू से दूसर झुमकी इनका दू जनी बनवाए दे ई डिजाइन का। हाँ। हाँ ठीक है भौजी, खींच लेबे फोटोइया। ए ललकी, ललकी, ये झुमका हमरे कनवा में पहिना के देख तो, देखी केतना नीक लागत है। हाँ बड़की जिज्जी, हाँ, चला तू पहिनाई दे, हमहू पहिन के देख लेई। जाओ अम्मा, हमरे आगे थरिया खींच उठा। अब हम काव करी, मोटकी भौजी लइ गई, अब हमका मिलबो न करे। अब हमरे आगे देश भर के नौटंकी जिन करू, कहत रहे रुक जा, रच के रुक जा त मारू दम मचा दू, तोहरे ना रहाई झोला, पहिना झुमका। अब जेकरे भाग में रहा, ते लइ गया, अब जब होई जाए, तोहरो खातिर बनवाई देब, अब परेशान जिन हुआ। और इतना लायकदार होतू तो लड़ झगड़ के बुढ़िया से अपने न लइ लेतू, जब होए हमरे जिद पड़ी रहत हो। ऐसे कहियो तू अपना फंसबू, हमहू फंसौबू, एक गिलास पानी पिए का आशा न रहि जाए तोहरे जाती। हाँ, अब लइके तो लइ गया, अब हमका तीन ठे बनवावे के होई के, तो का बोल का, हमका फंसाई दू। जौन दू चार पैसा धरे होई, अब चली हुई पूरा खर्च कइ देई। तो हमें कैसे पता अम्मा कि आज सब जनी ही लखत ही? हाँ, इतना दिन से कहत रहे अम्मा दई दे, दई दे, तो ना दई पाऊ हूँ, और आज निकलबो करू तो आज के सब जनी लइ ली और हमको हार मचाए दू। हाँ, नहीं कि हमें बतावत है, हमार गलती अब देत ही। अब चुपचाप जा अपन काम करा, और जब होए जाए हमरे जुहाए तब देब, और आज ना मरी जात ही। जा, ठीक है।